हम इतना दहेज न दे पाउब, हमार शादी इनकार है जी भैया। तोहरे रोए गाए से हमार काम चली ना। चाचा, हमरो तो बतिया मान ला। लेकिन 1 रुपया दहेज ना चाहे। ए! शादी फ्री में। तै के होत है? तहिन पैदा करे रहे का मोर बेटौना का? ए ना दाता है दाता, और तू बाट्या भिखारी, और हई लई कटोरा, और रोड पे चला जा। ऐसे बेटवा के रिश्ता मंगबा, बहुत रिश्ता मिले, तोका 10 लाख ना है, 10 करोड़ मिले तोरे बेटवा के शादी ला। पकड़ा। का भैया हो? कुछ मांग वांग है का? मतलब जौन कुछ होए बताई द्या, कैसे शादी ब्याह करा जाई, कैसे नहीं? भैया, मांग वांग तो कुछ बा नहीं, लेकिन अब जानता ही यहाँ जमाने के हिसाब से तो कुछ। हाँ, हाँ। अब देखा, इतना बढ़िया घर दुआर बनाए, 25 लाख रुपया लाग एमे बनवावे में। अच्छा, अच्छा। और लड़का के जौन है पढ़ाए वही, और लड़का हमार सुंदर बाटे, देखते ही है। हाँ, लड़का तो बहरहाल पसंद आहे। और हमरे केवल दुइये बेटवा हैं। अच्छा। हाँ, तो जमाने के हिसाब से समझ ला, का बताई हम। अरे कुछ तो कहि दे, मतलब जो बाटे, अब समझ का लेब हम। अब भैया हम कुछ कहा ही नाही चाहत है, लेकिन अब का कही, ऐसा है भैया जाने। हाँ। मान ला 25-30 लाख का तो घर ही बना बा। हाँ, हाँ, बना होई। हाँ, और दोनों बेटवन के बाथरूम वगैरह सब अलगे ही बनवाए ही। अच्छा, अच्छा। मतलब केहू कहे में जान ला जाए होए कि केहू के बा नाही। हाँ, हाँ। सब कुछ अपने में। हाँ? देखा था सामने तक ना, जहाँ तक आता है, हाँ, हाँ। चारों तरफ सब अपने ही है, कौनो गोरू बछरू कहूँ केहू जाए के ना है। तो कम से कम मान के चला तो 10 लाख जवन है कैश, और एक ही 165 सीसी के जवन है पल्सर, और जवन कुछ चलबई करा था, खटिया, मचिया, बेड, बिस्तरा, चैन, अंगूठी, ई तो सब चलबई करा था, एमे का बताई? मोर भैया, हम इतना न दे पाउब, हमरे पास पाँच बिटिया हैं, हम बहुत गरीब मनई अही भैया, समझ ला एकदम हमार पूरा, समझ ला कुछ नहीं, पाँच पाँच बिटिया पियत पियत मर जाबे हम ई में भैया, इतना न दे पाउब हम। यह देखा, इतना बड़का बड़का हमार ससुर इनकरे आगे डिमांड करत हैं। हाँ, जो ना अबे हमरे बियाह में इतना दहेज लेहे, इनका पेट नहीं भरा। अब बेचारा वो अपन पूरा परिस्थिति बतावत है, पाँच पाँच ठे लड़की हैं। सही बात है, वो कहाँ से बेचारा दहेज दे पाए? हाँ, अपने लड़के तो नाहीं देखत है, हमार लड़के कौने रिकिन के हैं, और दहेज मांगत है कि हमका हेई चाहे होई चाहे 10 लाख रुपया चाहे। भैया, बहुत गरीब है भैया, हम इतना दहेज न दे पाउब भैया। हमरे पास पाँच पाँच बिटिया है भैया, हम कहाँ से करब भैया? हम इतना दहेज न दे पाउब, हमार शादी इनकार है जी भैया। भैया, बहुत गरीब है भैया। भैया, हमार पगड़ी आपके गोड़े पे आए भैया। भैया, हमका एक काम करा, रोवा जिन, बैठा। ऐसा है भैया। हाँ भैया। तोहरे रोए गाए से हमार काम चली ना। भैया, हम बहुत आपके पास बहुत बड़ी उम्मीद लेके आए रहे भैया हो। हमार बिटिया लक्ष्मी आए भैया। बैठा पहले। काका, बैठा, बैठा, बैठा। ए चाचा, मान जा, लड़की बहुत सही है, लक्ष्मी है, घरे में आए तो स्वर्ग बना दी घर तोहार। मान जा काका। बतिया ठीक कहा था, लेकिन अब लहो की स्थिति परिस्थिति देख के तनिक समझा अपने हिसाब से। तनी हमरो सुनबे। बतावा। भैया, वो लक्ष्मी से बड़ी ई लक्ष्मी होत ही। ई लक्ष्मी रहे ना, तो घरों के लक्ष्मी ऐश करी ही। बिना ई लक्ष्मी के कुछ होत नहीं। अरे, पाँच पाँच यहाँ है चाचा, तनिक समझा तू, तनिक अपने हिसाब से देख ल्या, जैसे समझ में आओ वैसे करा। का समझ लेई भैया, अब जनता ही है जुग जमाना में, अब हमहू तो खून पसीना गार के लड़के के पढ़ाए ही, घर दुआर बनवाए ही। बात तो सही है, लेकिन चल अब देख ल्या, अब बेचारो जान ला, अब उतना है नहीं हैसियत में, अब जैसे कहे ना आप तो देखते हैं आपके सामने, पगड़ी वगड़ी सब आपके सामने रख दे हैं। परेशान जिन हो बुढ़ऊ, सबक तो तोहका अब हम सिखाउब। देखा अगला के बोल। चाचा, हमरो तई बतिया मान ल्या, हमहू जानत ही समझत ही आपो कबो कच्चा घर रहन ही। अब वही तरीके से समझ ल्या, अब इतना जिन परेशान करा, अब हमरो बतिया मान ल्या चाचा। अरे अब तो जौन होई गया, होई गया, अब जितना भाई है उतना न दे पइहें चाचा, का करी, सब दिन कच्चन में रहिया? अरे तो का बा, कबो रहन तो कच्चा तोरो घरा। का बा? अबे हमरे नैहरे वाले से हमसे जौन है इतना दर्जा दहेज लेहा, का तोहर पेट नाही भरा हा? कौनो गरीब दुखिया तोहरे दुआरे रिश्ता लइके आई बाटे आपन, तो तू ओसे लागत हा बड़ा बड़ा डिमांड पे हाँके लागत हा, तोहर पेट नाही भरा हा? तो डिमांड न करी, जवन खर्चवा करे है, उ सब कहाँ से आई? अरे तो का अपने बेटवा के बेच देहे बाटे का? खर्चा ले के मतलब होत है कि अपन बेटवा जौन है बेच चुका है तू, समझा? अरे तोहरे इतना औकात नाई बाटे, तू तोहार बेटवा, अपना बेटवा के लाइन पाइन से अच्छे से लगाई दा, उ कमाई धमाई अपन घर में सारा सामान लिया भरे कि तू जौन है इनके दर्जा दहेज के पैसा से पूरा काम चलउबा तू। एक बात याद रख ला बाबू, आज तोहरे बिटिया ना आइबे ना, यही वजह से तू जौन है केहू तोहरे दुआरे रिश्ता लइके आवत है तो ओसे इतना बड़ा बड़ा डिमांड करता। अगर आज के तोहरे बिटिया होत ना, तो केहू दुआरे रिश्ता लइके जाते ना, और तोसे केहू डिमांड करत, तब तोहका समझ में आवत, समझा? लेकिन तोहका एक बात समझ में ना आए, तोरे जिंदगी पे धिक्कार है, समझा? और हमारो माई बाप तोरे घरे में बियाह कर दे, हमारे पछतात है, समझा? दादा, आप परेशान ना होए, आप हमरे दुआरे आए हैं, आपके अच्छे से मान सम्मान हो, सब कुछ होए। और रही बात शादी वाली, तो शादी तोहरे बिटिया के इहीं घरे में होए, चाहे कुछ भी हो जाए। और हाँ, शादी तो होबे करे, लेकिन 1 रुपया दर्जा दहेज ना चाहे। ए! शादी फ्री में। तई के होत है? तहिन पैदा करे रहे का मोर बेटौना का? हाँ? हम के होई थी? तई के होते दहेज वहेज के बारे में बात करे वाली? तो के और के बात करे? हमार बेटवा है, हम करब ना। देखा, अगर इनकरे बिटिया से तोहरे बेटवा के बियाह ना भवा ना, हाँ। तो तोहार बेटवा आजीवन रड़ुआ रह जाए, लेकिन बियाह ना होए देब हम। तो बियाह ना होए ना देबे? बियाह ना होए देब। एकर हम होए न देब बियाह, हम होए तो नहीं। बहुत, बहुत गरीब है भैया। आप हाथ ना जोड़ा, आप हाथ काहे जोड़ा था? हाथ ना जोड़ा, क्योंकि तरे झुक के जौन है बिटिया के हाथ ना मांगे का, हम के घर बिटिया है। बाबू, एक बात याद रखला, ए ना दाता है दाता, और तू बाटिया भिखारी, और हई लई कटोरा, और रोड पे चला जा। ऐसे बेटवा के रिश्ता मंगबा, बहुत रिश्ता मिले, तोका 10 लाख ना है, 10 करोड़ मिले तोरे बेटवा के शादी ला। पकड़ा, यह लेके रोड पे निकल जाया। बिटिया, तू सही कहतिया। हे दाता है, हम भिखारी है, हमसे कहते, हमके माफ कर दे भैया, भैया, हमके माफ कर दे। हमार बाबू सही कहत बा, केहू से माफ न मांगे चाहिए भैया, हमके माफ। नहीं, गोड़े नहीं भैया। भैया, गलती हो भैया, आपो से गलती मानत है। अरे ठीक है, आपको गलती का एहसास होई तो बस ये बहुत बड़ी बात है। हमका माफ करा, हम भटक गए रहे अभिमान में। बाबू, आपके जौन है गलती करन ओकर एहसास हो गया, ऐसी बड़ी बात और कुछ ना हो सकत बाबू। जब जागा तबे सवेरा। भैया, आप एक बिटिया हमरे घर के लक्ष्मी बने। जाएं अपने घर शादी तैयारी वारी अच्छा से करें, ठीक है? ठीक है बेटा, ठीक है। हाँ, चलो। आप जवन आए ना, दोनों में पाँव पूज देही, हम आपके बिटिया के घर के लक्ष्मी ठीक। बना। ठीक है, जाएं आप। आप लोग जाएं और शादी की तैयारी करें। चलो, चलो, चलो। जा पगलू, अब तार बियाह तय हो जाए। सच है भैया? हाँ। लावा ना। हमार बियाह होए। बाबू, हमार बियाह होए ना? हाँ बेटा, होई। हम दुल्हा बनब, तू बलहा। हाँ? बलहा बनबे? तू बलहा बनबे, हम दुल्हा। आई दादा रे, बेटवा के बियाहे में बाप बलहा बने। हे भगवान, भैया लोग आप सब बताया कि देवर के बियाहे में हम का बनी।